Welcome to my new vlog। और आप सबके दिखावे चाहत है ये कि आज के हमार गेहूं की खेती के बारे में, काहे से कि पिछले एक डेढ़ महीना से हम आपन कौनो वीडियो आप सबके लिए बीच में शेयर नाहीं कर पाए हैं। पीछे आप देख सकत हैं कि गेहूं हम बोए रहे और इतना जौन है गेहूं हरियर होइ गया बा। पिछली दाएँ जौन है मजे के लीलगाय चर ले गए रहे, लेकिन अब की इतना व्यवस्था करी गया बाटे कि कम से कम कुछ तो मिल जाए। और झटका की व्यवस्था करी गई है, झटका मशीन लगाई जात है, जैसी जानवर जैसे है आपन जंगली लीलगाय होइ गया, आपन बछवा बछिया जौन भी है सब छोड़ देत बाटे, तो उसी थोड़ा सा हमें से एक राहत होइ जात है। बाकी अब तक तो जितना भी खेती करी गई बा लगभग मजे के नुकसान होत रहा, लेकिन अब की व्यवस्था करी गई ताकि कम से कम कुछ तो बच जाए। तब ये साइड हमसे घेर दे है, पीछे आप सब देख सकत हैं। तो फिलहाल तो आप सबके बांस न दिखात होई यहीं से, लेकिन हम आपके तब वो प्रयास करी थे दिखावे के, काहे से कि पीछे अबे बाटे जगह और थोड़ा सा नज़दीक बाटी अपने पाही के लगे। ये हमारे इंजन एक रूम है और रूम वाला हिस्सा आप सब देख सकत हैं। और झटका मशीन भी हमार हुई के अंदर बाटे, ये आप सबके दिखावे के कोशिश करते ही है। ये कहते हैं ये मशीन है, ये मशीन से जौन है झटका मार चलत है। तो जब लाइट आ जाता है, चिट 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 बोलत है, तो जब नीलगाय या कोनो बछवा बछिया जौन भी कुल नज़दीकी आवत है, तो थोड़ा सा आवाज़ सुनत है ना, तो उसी दूर भागे के प्रयास करत है। तो एक दाएँ जब मार दे, दू दाएँ मार दे, तो तार तोड़ देत है ना। तो आप सबके तारो भी दिखावे के कोशिश करत है कि तार ओकर कैसन होत है। तो आप सबके दिखाई देत है, या देखा तार देखें, उज्जर उज्जर दिखात बाटे आप सबके। तो उज्जर उज्जर तार है, ये क्लच वायर होत है, जैसे आपके मोटरसाइकिल में देखे होंगे क्लच वायर, वो इसी प्रकार के वायर होत है। और नाहीं तो टाटा जीआई के तार होत है, वो उज्जर कलर के होत है। उसी का होत है कि थोड़ा जंग लागे के ऊपर संभावना कम हो जात है, लेकिन उसी फायदा बहुत होत है। तो एसी हमार अब की मजे के राहत बाटे है। और गेहूँ चरे में बहुत नुकसान अब की नाहीं कहें लीलगाय, नाहीं तो मारे पूरा एकदम तहस नहस कइ देत रहें। अब यहर तो बचाव बाटे, लेकिन एक तरफ अबे हमार खेत और बा, जहाँ बहुत ज़्यादा नुकसान करत हैं, लेकिन उहूँ रखवाली होत बा, पारी पारा सब जात बा, आवत बा, और जाए आए से मजे के राहत बा। तो अगली बार उहूँ कोशिश ये रहे कि कुछ व्यवस्था ऐसन कइ दी ही जाए कि कम से कम उहूँ जौन है कुछ आपन सही के बचाव के कार्य जारी रहे। तो आप सब देख सकत हैं पीछे हमारे इंजनों भी बा। तो हमार नई ब्लॉग के बीच में आप सबके यह बतावे के प्रयास रहा, और अगले वीडियो में आप सबसे ज़रूर मिल जाए, और अगले वीडियो में आप सबके दिखाई जाए कि खेते में कैसे सरसों भी लहरात बा और गेहूँ भी लहरात बा। तो इसी के साथ आप सबके हम अलविदा कहते हैं, और जय श्री राम, जय माता, जय हनुमान। और अगले वीडियो में आप सबसे ज़रूर मिल जाए, तब तक के लिए जय श्री राम।